चूहा कूदे लागे इनके पेटवा में इतना जल्दी। बहुत तोहरे भूख लागत है। यहाँ हमें समझ में नाहीं आवत है कि काव बनाई, काव ना बनाई। आ यहाँ हमेशा भुखाए जात है, भखरा में आ रहत है। भाग जाते कि नहीं यहाँ से, नहीं तो अब यहाँ मारब लकड़िया उठाए, बरमंडा फाटी जाई। भागी जाओ यहाँ से बस। अम्मा, हमें ना दे दे, हमें खाना ना दिया थी अम्मा। हम जाए तो दादी से कह दी थे कि अम्मा हमें खाना ना दिया थी, हमरा बड़ा जोर से भूख लाग बाटे। खाना ना दिए तो डांटू दी सी। हाँ जा, कह दे, जा। है नहीं तो, एक तो हमें सब्जी नहीं समझ में आवत है कि काव बनाई और रोज काव सबका खवाई। दाल भात रोटी बन गा है, ये सब्जी भर बाकी बा, और जौन कि हमरे भेजन समझिए में नहीं आवत है कि कौन सब्जी बनाए बनाए हम उसिन उसिन सबका खवाई। रोज वही गोभी बनाई तो जीव कचाई गा है, काव बनाई, भिंडी बनाई ली कि करेला बनाई ली कि काव बनाई ली, कुछ समझ में नहीं आवत है कुछ भी। काव बनाई, समझ में नाई आवत है। एक तो बूढ़ा और नंद जौन ही, दोनों जने बाहरे बैठी रही हैं। ई नाई कि लाओ बताई दी, उ जौन बताई दे तौन बनाई दी, अस्थिल होई जाए जीव। इम बाझ रहो दिन भर खाना पानी में। का करी, दिमगवा यही में खराब होई जात है हमार। रुक जाओ, बूढ़ा के बलाई था, उन्हीं से पूछी था काव बनाई भाजी में, तब उन्हीं बताई हैं आप। या अम्मा, अम्मा हो, कहाँ है यू? हे आओ तो। का हुआ है नत्ती चीरे डारत हू? आई था। काव चिल्लात हू? काव चिल्लात हू आखिर तू? बहरवा बैठी हन, बैठे के नाहीं मिलत है सुतारे से। या घर के मनई कचुआए डारे हैं एकदम से। का हुआ बताओ? मार तहलका मचाए रहत हू। अउ करियो आए रहा तो कहनी ओका खनवा दिहो। वैसा गाहर रोवत रहा, कहत रहा, "अम्मा हमें बैलाए दीनी, डांट दीनी, ओका खाना पानी नाहीं दिहू, काहे नाहीं दिहू भाई, भुखान ना आता।" अबहीं तक तोहार खनवे नाहीं बना। हम तो सोचेन कि होई वही गए हुई, चली खाई ली, और करियो ही ना ते आए रहा मांगे, तू हुक नाहीं दिहू, तबे हम जान गई लागत खनवा नाहीं बना बाटे। हे अम्मा गुस्साओ ना, भात रोटी और दाल होई गवा है, सिर्फ सब्जिया या बाकी बाटे और सब्जियो बन जाई। बताई दियो अम्मा का बनाई सब्जिया में और हम बनाई देबे। तब हमने सोची था कि कौन सब्जी बनाई कौन ना बनाई, कुछ समझिए में नाहीं आवत रहा अम्मा, यही नाते सब्जिया दियर होई गा ना तो उहो बन गए हुअत। और हिम करियो आए रहा, पगलू आए रहा कि खाना दे दो, खाना दे दो। अबहीं अम्मा छिन भरी भा है, अभी दूध रोटी दिए रहन और खाए का भी डकार लेके गए रहा, फिर भुखाई गए इतना जल्दी, ई नाते डांट दिहन। बार बार ऐसे खावा करी अम्मा, त अबहीं तो दिना भर में चार दाई हगत है ना, त दसन दाई हगी, ई नाते ओकरा ऊपर गुस्सा लागत है। भरा करत है, भरा करत है, निकारा करत है एक ओर से, कचुआ धई दिया है एकदम से। अच्छा अम्मा जल्दी से बताओ कौन सब्जी बनाई दी, बस तुरंत बनाई का, और तोहरे सबका बलाई थे, जानी थे तोहरे सब भुखान होबो, लाओ बनाई दी था, खा ले जल्दी जल्दी। हमरे त अम्मा कुछ नाहीं समझ में आवत है, आपे बताओ का बनाई। ऐसे तोहरे सबका नाहीं समझ में आवत है कौनो चीजिया। साग सब्जी घर में भराए दो, तबो कहबो का बनाए, का बनाए, कुछ समझ में नाहीं आवत है। और ना भराओ, तबो कहबो का बनाए, का बनाए, कुछ हइये नाहीं है, कुछ समझिए में नाहीं आवत है। आखिर करे तो का करे? तो एक काम करो, तोहरे सबके तो भेजा हइये नाहीं है, त आलू और गोभी और मटर डाल के बढ़िया मसाला पीस के चटक के और उहो सूखा सब्जी बनाओ, ठीक है? क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। गुलगुले आलू मेरे ससुरा लगे हैं, गुलगुले आलू मेरे ससुरा लगे हैं, गोभी लगी है ससुराइन बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। त आलू गोभी नाई बनैबू त लौकी बनाई लियो। उहू के बढ़िया मस्त सब्जी बनत है, उहे बनाई लियो। बड़े बड़े लौकी मोरे जेठे लगे हैं, बड़े बड़े लौकी मोरे जेठे लगे हैं, करेला लगी है जेठानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। आलू गोभी नाय बनैबू, लौकी धरा है नाय बनैबू, करैला धरा है नाय बनैबू, त बैगनवा बनाई लियो। काला काला बैगन मोरे देवर लगे हैं, काला काला बैगन मोरे देवर लगे हैं, भिंडी लगी है देवरानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। ओ मोरी मैया, कचाई गएन हम ते भनवेस। अरे कुछ ना बनाओ तू, टमाटर के चटनी जाओ पीस दियो, जाओ टमाटर के चटनी लगाई दियो बस। लाल लाल टमाटर मोरे सजना लगे हैं, लाल लाल टमाटर मोरे सजना लगे हैं, मैं हूँ उनकी रानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। हे भगवान हो भगवान, जीव कचाई के दादा हमार ते भनवे से। ऐसे साफ साफ बताओ कि हम नाई बनाए पाएब साग सब्जी। आ एक काम करा, अचार खटाई होई घर में, उहे कुल दई दियो दाल भात के साथे, खाई लिहे सब। आ ई कुल सब्जिया ना, ई चलिए हम झुआ के दिया, बस। झोंक दियो, जरी जाए, ना बनाओ दादा कुछ, तू ना बनाओ आज, रहइ दियो, साग सब्जी आज केउ नाई खाई, जाओ। ठीक है अम्मा, ठीक है, जौन आप कहबो तौने होई। ठीक है, आपका अचार खटाई खाए मन है, तो अचारे खटाई चली थे निकाल दी था, आ दाल, भात, आ रोटी, आ अचार दे दी था, खा लियो परस के। ठीक है अम्मा, तारे उपट के हम कौनो काम नाई करी थे अम्मा। ठीक बा, निकाली थे खनवा हम। ठीक है अम्मा, जाओ चौकी बैठो, हम निकाली थे खनवा, जाओ। देखो भतार काटी के बिटिया के, कहा थी तारे उपट के कौनो काम नाई करब अम्मा। मीठ बोले नी के, कहा थी अचार खटाई खाए लियो, सब्जी बनावे के मन नाई रहा, त मार नाटक फैलाए रही, महाभारत कर डारिस पूरा। साग सब्जी का इतना कुल लाए लाए धरो, सड़ी जात है, लेकिन बनाई नहीं भतार काटी फलानी बिटियावा। कब से कही था, ई बनाए ले, ऊ बनाए ले, लेकिन करी अपने ही वाली। और कहा थी कि अम्मा तारे उपट के कुछ नाई होई। हैं, आवे बहरे थरिया लइके, वही मुँह पाथी दिया, आवे लइके दाल भात अचार, तब बताई थे। अचार खवइहैं भतार काटो, इतना कुछ साग सब्जी होते हुए अचार खवइहैं, आओ तब बताई थे। हेलो दोस्तों, कैसा लगा मेरा वीडियो? अच्छा लगा हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार। धन्यवाद।